कहे नैहरे, राखी आवत है, भैया बुलाए आए, भौजी फोन करे रही। हाँ, तो जा राखी फाखी बांधा, हमरे लगे पैसा वैसा ना है ना, बता देते, हम ना लेके राखी 99 यार, 1000 ठे रुपया दे दे यार, नैहरे लेके जाबे मेरे रू। ज्यादा दिमाग खराब है ना, घर आओ बांध के मारो। अरे यार, तार दिमाग खराब है का? One night in Dubai. का भाई, हेलो हेलो करे? कहाँ रहुआ रहेली हरदम? हम सोचने कि तोसे बियाह करके हमार जिंदगी सुकून में रही, मगर तोसे जैसे बियाह कइला है ना, तो हमार जिंदगी एकदम नरक कइ के रख देला हवा तू। तोहसे ज्यादा तो हमार जिंदगी नरक होइ गवा बाटे। जब से आए है ना, तब से मारे है एकदम से उतापात मचा दे है, दिमाग खराब बाटे। गलती कइनी, हम तोहरा के देखली ना, तबो शादी कइ लेनी। ओसे बड़ी गलती तो हम करे बाटेन, जौन देखेन तुहे हम मना नाहीं करे हैं। मारे हमार आधा दिमाग खराब करके रख दे है जब से बियाह भा बा तुमसे। हाँ, तो जितना दिमाग रहे उतने खराब होए ना। हाँ? का कहा तू? फिर से कहा। का कहेन तुहे, बहिरिया सुनाबे न करे और का कहबे? बहिर वहिर ना ना, हमें चले कहे नैहरे, राखी आवत है, भैया बुलाए आए, भौजी फोन करे रही। हाँ, तो जा राखी फाखी बांधा, हमरे लगे पैसा वैसा ना है ना, बता देते, हम ना लेके जाब। बता, पड़ोसनिया के ता ओकरी ता रहे आइया गाड़ी का है। हमरे ता पैसा ना है ना। अब हम नैहरे फोन करके अब हम बताए दिए, अब हाँ भैया ये मारबो करिए। अरे बाबा, गावा चाहे जौन कर, हम जाब ना, हमरे लगे पैसा कौड़ी ना, दिमाग ना खराब कर, बता देते। इनके पास पैसा ना, नौका चट्टी कर ले जाइए, घुमाइए रेस्टोरेंट में। कौने कहा थे रे, तो एक झापड़ मारा बाबू, तो घर खूब लठिया वो, फिर बता देते। हम बतावत है, अब दिमाग खराब काहे एकदम दिमाग का खराब करते हैं, आवे देख रहा, तुम बता, बताई। अच्छा ठीक है, हम रखते हैं या। सारा फोन, तोहर ज्यादा दिमाग खराब है ना, घर आओ बांध के मारो। अरे यार, तार दिमाग खराब है का, देखा नहीं क्या रोड पर यहाँ तो आके हमें धक्का देता है यार, क्या इतना हड़बड़ाए दौड़ता है तू? का बताई भाई, मेहररुआ दौड़ावे मारे के ताई। काहे यार? कलिया हमसे पूछी थी, हमसे कितना प्यार करत है, हम कह दें सीना चीर के देख लिया, तोरे नाम बाटे। हाँ। तो कलिया ला नहीं चक्कू है लेके दौड़ा ले भाई। अरे तो बजरंग बली बनाए के का जरूरत रही सी, हाँ? अरे यार भाई, का बताई, तब बहुत पूछा जाए यार, ना मानी तो। तहार वैसे सहूरे बा, हमार मेहरारू हमारे कब्जा में रहा था, तीन चार कुछ बोले मारी गिराए के फिर। हाँ? तो? तब यार, तो ठीक है, वीरेंद्र भैया। का तोरी खान मेहरारू गुलाम है, कोई चक्कू लेके खदेरे बा, भाग बाटे। का बताइए यार, बचाऊ बा कि ना बचाऊ बा, का बताओ? बचाऊ बा, कहे ना, एक एक उपाय है ना, बता दे, कुछ ना होए फिर। चला भौजी से मिलवा लावा। अरे बाद में चला, अबही ना, अबही दिक्कत या थोड़ा सा ना। यार उपाय बढ़िया बढ़िया बाटे, बता दे, कुछ ना होए, जाने? हाँ। लेकिन यार, तार ठीक है भाई, हमें पता ना कहाँ नाइन से मिल गए, बाहर एकदम कचर करे रहा था। अरे यार, सुधर जाइए, जैसे अपने मेहरारू एकदम कब्जा में करे है ना, एकदम कंट्रोल में रखे है। अगर कौन जहाँ कह दी उठा, वहीं उठा थी, जहाँ कह दी बैठा, वहीं बैठा थी। ना, इतना मारी थे ना। करा दे भाई, कौनो तांत्रिक हाँ, हाँ, हो जाए, हो जाए। अरे, रुक जा, फोन आवत। हेलो। अरे कहाँ हो भाई, देखाई ना पाया। अब ये अगर ऊपर ना करे तब तो चढ़ के लतियउबो करे ऊपर, ठीक है? और बर्तनवा काहे धोए के ना गया है? अरे बर्तनवा अब्बे आवत ही, धोवत हई। और कपड़वा? कपड़ा धोए का है, जितना ऑर्गेनिक कपड़ा रहा, जाके देख ला, कुल वहीं पड़ा बाटे, धोए के रखे है, सिर्फ नहाए का चड्ढी पड़ी बाटे वहीं बस। तो भगवती काटू, जब पता है कपड़ा चड्ढी पड़ी बा, का धोई दे, माछी लागत है। तुम्हें पता बाटे हमें चले के बा नैहरे, हमार साड़ी वाड़ी समकियावे के बा, तो आवत ना तू अबे। अरे आवत है, लेटरिन लागत का करी? अरे लेटरिन लाग गई तब कच्छा मार के गया तो। ओहो, का कहा थे रे, तोर दिमाग खराब बा का? जल्दी आवा अबे, का चूल्हा उल्हा पोते पाते के बाय। हाँ, आवत है, पोतत पातत है, ये बस हो गलती आई। हाँ, ठीक है, आवा भाई, तब आओ, तो वहीं लती आओ, जहाँ होबा। और चला जल्दी राखी वाखी लेके चले के बा, हम अम्मा समझाए दे ना, तोरे ऊपर केस कर देबे हम। केस करा चाहे जौन करा, हम कहा थे लीप दे, पोत दे, बर्तन माज दे, कपड़ा धो दे, लेकिन हम कहा थे तोरे नैहरे ना ले जाब, हम ना ले जाब, ना ले जाब। पैसा कौड़ी नहीं हमरे लगे। का फिर से कहा? का कहन रखा जा, कहते फोना दिमाग ना खराब, हट। का हो, बहुत बहकत रहा, चूतिया समझे हा का तू? अरे यार भैया, वही हाल हमारा यार, जिंदगी झंड हो गया, जब से बियाह भवा बाटे, मारे बहुत पात मचाए बाटे। तब का दे भाई, न उठ के ये तो साला ई पेट से परेशान है, कुछ कह ना पाए, तो ऊपर से हरदम काम करवात रहत है। का हुआ, बवासीर हो गया भाई का? बवासीर ना भवा यार, जब से बियाह भवा, का करी, मार, मार, मारे बा, पूरे देहिया सूज गया है बाटे, देखा था। हाँ, बढ़िया बा, बढ़िया बा। राखी यार, बिहान राखी है, मारे बहुत अपार, मतलब, नैहरे ले चला, नैहरे ले चला। वह हाल हमरो बा यार, कहूँ काम वाम ना मिलता है यार, पैसा वैसा को जेबी में ना यार, जेबी में तो रुपया ना ना। दोनों ने एकदम बहस कर डालता, खूब मजे में कहेन भैया सदिया कई लेवे, एकदम मस्त रहा, कोनो टेंशन ना रे, मेरुआ संभाल ले। अब तो का इतना दांत चियाड़ता है? यही के मारा बियाहवा ना करे भैया, सड़वाइन से मजा लिया करी थी हम। या तू करे, मजा हम लेती। ये नहीं ठीक बा यार भाई, ये नहीं बढ़िया। ठीक है, ये है यार, यहाँ से जिंदगी यार झंड है बाबूजी, अब भाई चप्पले से मारिए, चप्पले से तुम्हें बाबूजी। के का? तुम्हें का, हम सुनत रहे, हम वही रहे, फोनवा करिन, तो हम वही से आवत है तोरे लगा, बतावत है। तोरे लगा जब रहे, फोनवा करे रही, तोरे लगा रही सी का? और का, हम वही खड़े रहे बगलिया। समझाए ना पाया यार। अरे हमें बहुत माना थी यार, हमें कहीं रोज जा मिठाई दे आवा, खाए वाली, मन नहीं घरे चली जावे। हाँ। तुम्हें देखे के ना पउबा, हम कहीं जाए भैया को बताए दी। तहार चक्कर से ना चलता है यार। भैया ना आई, इस बात कौनो ना हो, मतलब जाते हैं, भौजी ने रही खनवा बनवा के दे। अब चले। अरे। के उनका बलत आई थी। कलिया केकरे घर में कूदा रहे? घरे में ना कूदा रहे भैया हम, तू पागल हुआ, भौजी पठाए रहे कि देख क्या भैया कूदा है, उनका पकड़ के लेके आवा। पूछा, घर आई ना, बात चुपा। अरे यार, वो बर्तन ना धो रहे, अंदर में धोई थी ना। हाँ। तो चुप्पे चुप्पे जाके घर में कूदा रहे यार, धोवत रहे, वो भेजे रहे से देखे। अरे, वो बात तो सही है भैया, मगर हमसे ज्यादा प्यार इनसे करत हिन भौजी। हम उनका इतना खाए पिए के दे देता है एकदम यार। तू तो हमें देखो एकदम स्लेब में कहा दे, तू ज्यादा खाना मोटा जो अच्छा ना लगे। नहीं, चक्कर चलता है, देख ले इनका है। हमारा चक्कर ना। नहीं चलता है। तो का कहत है? तो कुछ ना कह। हम मेहरारू, हमें न माने तो तुम्हें माने का है? ना। अरे सुना भी। हमरे घरे फिर जाबे? हैं? नहीं भैया, चक्कर चलता है। पूछ दे भी, बता दे। चला इनके अम्मा के लगे ले चला, बताई। ना, पहले भैया सुना तो, कहीं तार भैया ना चलता है, बहुत हमसे कहे ना, माँ भैया, मतलब कहीं नहीं, हमार बहुत जात ना है ना, तो तू हमें लेके चला, तू हम पूछे यार भैया। तो तू मेरे लेके जाबे? नहीं, हम नहीं, वह सब्बे जाए कहि दे, कहूँ बाजारे त हम ना जाबे, भैया, ई ले आओ, ई ले आओ, तो ना। वह जा अपना मेहरारू लेके हम खुद चला जाब, जाने? तो हम लेके जाए जरूरत ना, ना, बता देत ही। अब हम जौन दूसरे के साथे मजा मारती है ना। मगर अब हम कहाँ जाके बता देते अच्छा है कि तो मैं जाए दिया, हम कह दे बर्तन मांजत थे, मेरा कपड़ा धोवत थे, ये तक पैसा सब बता देबे हम। अरे तो हमें सुन बा राजू। हाँ यार भैया, भैया बता ना यार, भैया हाँ। बता। बहुत मारे यार, अच्छा, बता ठीक है, बताओ बे ना। ए भाई, भाई, बतिया, दौरा, बतिया, दौरा, भाग लिया। भाग, भागा यार, मेरा कहीं बियाह का पहले एकदम से दिमाग खराब है यार। पता है का कहीं? का हो? चला यार, ना यार, ये तो यहाँ का बस बुलाते चली घरे। ये कहीं बियाह कर लेबे, हम खुश रहबे। अरे यार, हे यार, राखी निकचान पे यार, 1000 ठे रुपया दे दे यार, नैहरे लेके जाबे मेहररुआ का। हम तुमसे खुदे लेवइया है रुपया, तू हमसे मांगत हा। बा यार, एकदम से झंडा पे लगी, एको रुपया नहीं है यार। दे दे, मांगे नहीं तो हमारा। पैसा दे बाटे का? हाँ, ले हमसे। कितना? 5000। 5000 ले आओ, हाँ। के का भरे यार, इतना रुपया ले ली नैहरे। काव काव लइके जइहे, 5000 रुपया ले भैया, सही बताई? हाँ। हम उनका बहुत रुपया दी थी कमाए कमाए, हम घरे ना दी रुपया। हाँ। और तू कितना कमात है, घंटा कमात है? चक्कर तो ना चलता, तो झूठ तो ना बोलता ना है। कुछ ना, तू हम बताई का कहत तू है? का? दिन भर घरे बैठा रहत है, काम धाम तो करते हैं ना। काम यार, पूरा काम हमही से करवावत है यार। हाँ, तो खाना पीना बनावत है, बर्तन धोवत है, कपड़ा लत्ता धोवत है, झाड़ू लगावत है, पोछा लीपा करत है, और का करत है तू? कमाई जात है कहूँ एको रुपया? तब कही अकेले चुप्पे चुप्पे खाओ खाती, हम तो इतने मोटे होते और भाई से कोई बेटा वैसे खाए के बैठी रहते कुछ बस। ना भौजी, पातर के हैं। तोहरी के मतलब चक्कर चलता, पहले उनसे चली, अपन कुल सिक्का हमरे में खोटा है तो तुमसे का पूछी, पहले चली उनसे पूछब। है। लेकिन पैसा दे है ना उनका? पैसा दे। और सुना, तुम्हारा एक बात और कहत नहीं, हंसी लागत बतावत है। का? कहत नहीं, कहत नहीं का, चिंगू सा तो है मेरा पति, मोटा भैंसा गेंडा जैसा। इतना, इतना सब कुछ कहत रही ना हमरे बारे में। बेइज्जती करत था। कहीं झिंगवा यस तो है, बोलना तो आता नहीं। चलो, उनके बताई थी। हाँ, तो आप बहुत मजा लिए थे भौजी। बताई थी, तो आज इतना मारब ना, उन्हें समझ में, जो मोटियां भैंस ना। अरे, जे कहाँ चढ़ गई है, खत्म हो जाबा वैसे। अरे, कुछ ना, तू अब जानता ना है, बहुत कम बात है, जाने ना। बन जाबा, फोन आ जाबा, तो बैटरी हो जाबा। अरे, फोन में बहुत जौन जौन बात बताया है ना, तो उनका बहुत मारब फिर। चला, ठीक है, देखी थी। अब पहले जा, दिमाग खराब कर देना आज। रुक जा, फोन आ रहा है। हेलो। हाँ भैया। कहाँ बाटे मोनू? अरे भैया, यहीं बतावा। अरे राजू, तोरे जैसे तार लड़िया ना मेरी। हाँ, का बा? यार, तोरे टिबिलिया वीडियो बनावता। वीडियो बनावता है? हाँ। सही में? सही में। कैसे बनावता है? मोबाइल से। मोबाइल से तो भैया ना बनावे जेबे हम, ठीक है? हाँ। कैमरा से बनावे, HDR वाले से, तो ठीक है। वो भैया उस ना बनावे देबे हम वीडियो। अरे तू पगला गया का? तुझे झगड़ा है, वीडियो बना देबा उनका? अच्छा, वो सब छोड़ा पहले। हाँ? बताओ का, लड़की वड़की आए यहाँ पे? नहीं। अरे पूछ, हीरोइन हीरोइन आए बाटिन? हीरोइन माँ कनवा झन हो जाए। का बाटे? हीरोइन लड़की एक धुएं, बस इहे है कि हीरोइन जोन होथिन, वो एज होथिन, और लड़की जो होती, लड़की होती। बस, तुम्हें कुछ ना पता बा। जौन एज होत हिन, एज वाली होत हिन, वो भाभी होत हिन। हाँ। और हीरोइन कहा, लड़की कहा जात है। एकदम बकलोल। अरे यार, छोड़ा ये सब, ये वीडियो बना डालता है तो टिबली पे। वीडियो बना डालता है? तब का? चल, दौड़ देखी तो। चला देखी तो के आटे बनावत है। पहले बोल लिया। हाँ, चला। You and I don't say goodbye. All we need is one night in Dubai. Close your eyes and dim the lights. All we need is one night in One night in Dubai. One night in Dubai. One night in Dubai. One night in Dubai. तू वीडियो के कैसे बनावे का? हाँ? के कहिस वीडियो बनावे का? दिमाग खराब है? हाँ? के कहिस? जानता झगड़ा भवा तो तू हमें टिपली पाया, हाँ? हमें जमीन पाया, हाँ, तू वीडियो बनावे? ए, बंद कर, हट, बंद कर। कैमरा लगाए, वीडियो बनावत है। ई नाचे वाचे काम ना चले, ठीक है? भैया, वो बात जौने दिन फेमस हो जाब ना, दिन तोरे से 36 जने को गोड़ धरे। गोड़ धरे, वो तमाचा दे। गोड़ धरे, तोहार के गोड़ धरे। आयो रे माँ। ऐसे, ऐसे हिलावता फेमस हो जाबे। अपन देखे, हाँ। अरे, अपन सही है, साले मेहरारू के खवात बनावत है, साले तू रड़ुए मर जा। भैया, दोबारा यहाँ वीडियो ना बनाए, ठीक है? लोग खोल ले जाते हैं। अब तू यहाँ आ जा, तो ओके, आज खम्बा के झल्लो डांस कर, फिर हम मारा खींच के, हमसे मस्ती ना करे। अरे यार भैया, कहियो करी तोर इतना मूड वैसे खराब रहा, देखन म्यूजिक देखा, देखा, चलत ए, यही बढ़िया। ए, बात सुना यार, का? देखा, सारी सब हिला तक। अब एक बात बतावा, एका सब करे आकर गायब हो गया, वीडियो बनावता वायरल हो गया, पता चली रहा साले कौनो चोर देख लीन और ई गायब हो गए, के जिम्मेदार हो गए? तू होबा, हाँ? तू होबा? भैया, इतना गरमाना। गरमाना, गरमा के इंजन हमार बेकार होइ गया। अगर वीडियो आने लगा हमार, फिर तुमका लगा है। तो इंजन लाग गया, ओ, इंजन। खींच के मार तमाचा है, सौ का ठोका था। जय दर्द होता, हमें दिल पे लागत है। तोहार तो हो बन जाए। अरे हमार ना। नहीं, का इनके बाबू का इनके ना आते, तो और अरे बाबू जमीन काटे के तो आते नहीं काटे। बात सुना। सुना बे। इनके जमीन का मतलब ना नहीं सुना। आ, तू जा नहीं ना, तो पकड़ के तो ये मारे हम ना कान लाल हो जाए। समझा ले इनका, समझा ले। मार, मार, मारे तब समझ। कहा थे हमें छोड़ जा, कहा थे हमें छोड़ जा, अब इनका हम बहुत मारी। ए, लड़ना रे, हे, लड़ना। यार, मार के भाग गवा, तू हियाँ का करत रहा हा? निशान पड़ जाए। ठीक है, दोबारा तोहरे जाती हम झगड़ो कर लेन यार, चुटा बात सुनो, ए, बात सुनो। अगर वायरल हो गई मार, तो उनका इज्जत है ना, यहाँ नहीं ऐसे टिब्बुल लगोले, पचासन टिब्बुल। इधर सुना पहले, इधर सुन, सुन ले पहले हमार बात। ना, तू ही सुना ले। सुना, ई जो कच्छम टहरता है ना, वीडियो बना करा, पहले ठीक से बना करा, जाने, हे चड्ढी अड्ढी पहन के बनावत है। देखा, कैसे सब फेमस भइल, ये मुजरा कैसे सब फेमस। और सुन ले यार, लेकिन यहाँ कुल वीडियो न बना यार, अगर इंजन का चोरी हो जाए तो के दे ओका बताओ तो। हाँ। हमार बाप दे, हमार बाप। हाँ? नहीं, मीडियम ना, ना। परसों पास में। अच्छा। ई सार भिखारी आट, डंडवा हेर के लावे क्या भैया तो? आयो रे माँ।